आपको छोड़ने की वजह क्या है उनको? मतलब कि मेन वजह हम कंफर्म तो, मतलब कि बहुत वजह है, लेकिन कंफर्म वो से नहीं है। बस ये है कि बात करत रहे, जैसे कि लड़की उड़की लावे का, कि वीडियो शूट करे का है, और ओकरे बाद फिर यही सब बात है, लड़की लावे वाली बात भरे ही थोड़का मनमुटाव भरा है, यही पे चला गया। मतलब यहू मैटर है कि जौने दिन लड़की लावे के बात भय है, वही दिन हल्का मनमुटाव भय है, वही दिन चला गएन। तो वही हम परिणाम निकालत है कि शायद लड़की की वजह से, कि उनका लड़की लावे के रहा, हमका ना लावे के रहा है, यही बरे वो छोड़ के चला। तृषा घर से बाहर क्यों नहीं जा रही हैं? का मतलब, का मुँह लेके जाई? अब मतलब कैसे मिले जाई? इस तरह उस तो हम वैसे बाहर ना जात रहे हैं, और वीडियो शूट करे ताई कहते हैं इनके घरे जात रहे हैं, या फिर इनका हमरे घरे आवत रहा वीडियो शूट करे। अब जब वह ना रह गया, तो मतलब काहे बरे बहरे जाई? कुछ है ही ना, ना बाहर जाए ताई ना। दोस्तों, हमारे फ्रेम में जो बैठी हैं, किसी परिचय के मोहताज नहीं हैं। अभी फिलहाल अमेठी में हैं और हमारे साथ कॉमेडियन किंग तृषा जी बैठी हुई हैं। इस समय सोशल मीडिया पे इनका वीडियो आप लोग लगातार देख रहे हैं, जैकी पाल को लेकर। तो चलिए, इनसे बातचीत करते हैं और जैकी पाल को कुछ पता चला कि नहीं पता चला, इन्हीं से बातचीत करते हैं। बहुत बहुत स्वागत है आपका। धन्यवाद भैया, आप सब कम से कम हमार हाल चाल लेत तो हाँ, सुनत तो हाँ। जेका हाल चाल लेके चाहिए, वहाँ हाल चाल ना लेता है, आप सब सुनत हाँ, सही है। कैसी हैं आप? वैसे ही, जैसे 3-4 दिन पहले रहे हैं। जैकी पाल को कितना दिन हुआ, मतलब घर से नाराज होकर बाहर चले गए हैं आप सब छोड़ के, कितना दिन हुआ? आज एक हफ्ता हो गया। एक हफ्ता आज हो गया है। एक हफ्ता में आपके पास कोई रिपोर्ट नहीं आया, मतलब फोन वोन नहीं आया? ना, बिल्कुल ना, फोन नहीं आया बा। फोन नहीं आया बा। परिवार से बातचीत भा कि ना उनका? एक बार वही बात भा रहा उनके मम्मी से ना, बस ओकरे अलावा फिर बात नहीं भा है। तो मतलब एक बार बात भा रहा, ओकरे बाद बातचीत ना भा है? आपसे भी नहीं हुआ? ना। कुछ मैसेज वैसेज नहीं किए? मैसेज वैसेज करे होते ना, तो सबसे पहले हम मतलब कि बात के सॉल्व कर ली, फिर कही कि भैया हमारा सब कुछ जौन मैटर रहा एकदम सॉल्व हो गया है, आप सब चिंता ना करें। अगर मतलब एक हम ना कहते, तो मतलब जल्ला पे बात कुछ नहीं करे यहाँ। अच्छा, जो फोटो और अपलोड किए थे, जो पोस्ट किए थे, तो कई सारे उनके चैनल पे दिखा जा रहा है कि my wife, ऐसे कुछ। हाँ, वो चैनल फेक है भैया। मतलब जैकी जी के सिर्फ मतलब कि तीन चैनल है। एक यूट्यूब पे है जैकी पाल कॉमेडी के नाम से, एक इंस्टाग्राम पे है जैकी पाल 41, और एक फेसबुक पे है जैकी पाल कॉमेडी के नाम से। सब पे ब्लू टिक लगा है। जे पे ब्लू टिक लगा है जैकी पाल कॉमेडी पे, वही पे मतलब उनके रियल आईडी है। तो रियल आईडी पे तो कुछ पोस्ट ना भा है, सब फेक फेक आईडी पे मतलब कि 3 लाख, 4 लाख सब बनाए ले हैं यहाँ। ओकर बाद उनके फेसबुक आईडी पे 1 मिलियन है फॉलोअर, और इंस्टाग्राम पे 1.4 मिलियन है, और ऊपर 1 मिलियन यूट्यूब पर होए वाला है। तो इतना इतना मिलियन जे पे यहाँ वही रियल आईडी या ब्लू टिक वाली, बाकी सब फेक आईडी बनाए हैं। कुछ भी बोलत हैं, कुछ भी करत हैं, भैया उनके बात पे आप सब गौर ना करें। बस ये देखें कि हम का बोलते ही, और जैकी जी अगला जवाब अगर दे चाहिए, जब सुने के होए तब देखिए कि अगला का बोला चाहता है बस। अच्छा, जब फोटो वो पोस्ट किए थे, पोस्ट करने के बाद आपने उनके चैनल पे जाके विजिट किया कि और सारा पोस्ट आया? पोस्ट वो की है कि नहीं, सिर्फ एक ही की? बस एक ही पोस्ट अभी तक आया है। हाँ, एक ही पोस्ट। सुनने में आया वो पोस्ट डिलीट कर दिए हैं। हाँ, डिलीट कर दिए भाई। मतलब कि अगर तोका रखइन करा, मतलब लड़की हो वीडियो शूट करे ताई ला है, या फिर बहुत अफवाह आवत या उनके गर्लफ्रेंड नहीं, तो हमका काहे तकलीफ होता है, तो काहे बरे डिलीट कर देन? काहे डिलीट कर देन? उनका रखे के रहा, मतलब कि सबके सामने कहे के रहा कि हमार गर्लफ्रेंड रही या फिर हम इनके साथ वीडियो शूट करब, काहे मुँह चरा के डिलीट कर देन है? ई चीज उनका जवाब दे के चाही कि नहीं? भाई हम पूछत हई, काहे बरे डिलीट कर दे ओका फोटो? अच्छा तृषा जी, जैसे कि ये भी हो सकता है कि आपको जलाने के लिए वो फोटो पोस्ट किए हों। देखा, हाँ, मतलब कि जलावे के लिए एक बात होत कि जब हमारे सबके मतलब अलग मैटर रहा है, मतलब ओहो मतलब जलावा जात है कि हंसी मजाक में जलावा जात, तब जलावा कि हम भाग जाते, अगला टेंशन दे देते ही, हर एक चीज मतलब मुसीबत, अगला इतना बखेड़ा खड़ा कर दे, इन्हें सब से मतलब छोड़ के इतना मतलब जलावे वाला काम इस तरह होए तो फिर मुश्किल लागत है। बाकी उनके जौन मर्जी होए, उन्हें तो सुने के पड़े, पहले जवाब तो दे हमरे बात के। बस यही क्वेश्चन है कि पहले हमरे बात के जवाब दे, हम जो पूछे थे हमरे बात के जवाब दें बस। अच्छा, आप लोग वीडियो बनाना कब से शुरुआत किए थे? 2 साल से। 2 साल? अच्छा, ये बताइए, मतलब वीडियो पहले वो आपको बुलाए थे कि आप उनके पास गए थे, वो आपके पास आए थे? नहीं, ऐसा नहीं रहा। हम अपने मम्मी से बात करे रहे कि मम्मी हमका वीडियो बनावे का है, तो मम्मी उनका जैसे बुलाए के बात करे रही ही और उनके फैमिली से बात करे रही कि भाई ये सब वीडियो बनावा चाहत हाँ, सब सामने मतलब होने बात, फिर घर वीडियो बनाई है, घरे वरे मेरे सब वीडियो बनावत रहे, मम्मी वरे सब, उ सब मैटर मतलब घरे वाला रहा। हाँ, हम एक दूसरे से उसना बात करे रहे, हमका तोरे साथे केवल वीडियो बनावे का, हमरे दू जने एक साथ वीडियो बनावे लागे, फैमिली से बात भई रही। अच्छा, मतलब पहले आपने अपने मम्मी से बातचीत किया? हाँ, मम्मी से बातचीत करे। जब आपने वीडियो बनाने मम्मी से अपने कही, तो उसके पहले जैकी पाल वीडियो बना रहे थे कि नहीं? हाँ, मतलब जैसे कि मीडियम मीडियम बनावत रहने। हाँ, आप उनका वीडियो देखे थे कि नहीं? हाँ, टिकटॉक पे देखे रहे, टिकटॉक वीडियो बनावत रहने। अच्छा, मतलब उनसे बात करने के लिए अपनी मम्मी को आप भेजी थी कि मम्मी खुद गई थी उनके पास? नहीं, मम्मी जैसे कि बुलाए रही हैं कि भैया चला उतर थोड़ के बात करे का है। तो फिर वो भा, तो फिर उनके फैमिली से फिर बात भा कि कहेन कि आप पूछ लें, जैसे लड़की जिम्मेदारी है, जैसे पूछ लें मेरे फैमिली सब चीज़, तो बात भा रहा, तो कहेन चला ठीक है, बनावा चाहता, अगर घरे रहता तो भाई हमरे सब देखते ही सब चीज़, घरे सम्हारब भाई का थे बनावा, जे बोले, जे कुछ कहे, अगर कोनो करे ऐसे लड़का लड़कियाँ जाने से कैसे अलग अलग कास्ट हो वीडियो बनावत, हस्बैंड वाइफ वाला ये सब या फिर कुछ भी, तो कहेन हमरे सब सम्हारब भाई, अगर ता सबके मर्जी है तो ये चीज़। अच्छा, वीडियो बनाने से पहले आप लोग बहुत सारा वीडियो देखे होंगे, बहुत सारे जो लोग काम करते हैं साथ में, चाहे लड़की हो चाहे लड़का, जब थोड़ा से वायरल होने के बाद विवाद हो जाता है, अलग अलग होने का नौबत आ जाता है, अलग हो जाते हैं। हमने आपका इंटरव्यू किया था, बात भी बोला था, बात ये बोला था कि नहीं? हाँ। बोले थे ना? हाँ, बोले रहे ना अलग होए वाला। तब मतलब हम एकदम खुल के कहे रहे हैं कि भाई हमका ना अलग होए का, जब अलग होए होबो करे परिवार के सहमत से, हमरे सबके सहमति से होए। तो ये चीज़ मतलब होने, अब अगला मतलब ये चीज़ के फॉलो नहीं करता है। बाकी हम तो अपने तरफ से एकदम वही, हमारा परिवार एकदम आए कि भाई बात कर लें, सब चीज़ कर लें, तब अलग होए को तो अलगो होए, ये चीज़ है। इसके जब आप लोग वीडियो बना रही थी तो उसके पहले आप लोग बहुत सारा वीडियो देखे होंगे, हाँ उनसे दुश्मनी हो गया, इनसे हो गया, उनका टीम टूट गया, आप देखे थे कि नहीं इसके पहले जब वीडियो आप नहीं बना रही थी तब? नहीं, सच बताएं, जब हमको वीडियो बनावे के रहा तब वो मतलब कि हमरे पास वैसा फ़ोन नहीं रहा, हम सिर्फ भैया के फ़ोन मांग के यूज़ करते रहे, तब हमरे पास फ़ोन ना रहा। जब हम वीडियो भा कि अब हमका वीडियो बनावे का है, तब हमें फ़ोन मिला रहा, एक मोदी जी के फ़ोन दे रहे हैं उस समय में, बीए में, तो हम वही फ़ोन ले रहे, तब हम वीडियो देखे लागे। ओकरे पहले मेरे पास फ़ोन ना रहा, काहे तो उस समय हम पढ़त रहे। हमरे मतलब हमका उस फ़ोन ना मिला है, हमका मोदी जी के फ़ोन मिला है, तो हम वही से यूज़ करे लागे ही। कहा जाता है कि जब कोई पार्टनरशिप में काम करते हैं तो कानूनी कार्रवाई, मतलब कि जैसे कि एग्रीमेंट जरूरी होता है। क्या आप लोग एग्रीमेंट कानूनी कार्रवाई से किए थे कि नहीं किए थे? ना, ये चीज़ तो है, मतलब कि कानूनी कार्रवाई नहीं रहा, काहे से सबके मतलब ये परिवार परिवार के रहा ना, एक दूसरे के जानत रहा, बाकी परिवार रहा, गाँव के हैं ना, आपस में सब चीज़ समझा जाता है। बस ये मेरे कानूनी ना भरा, लेकिन अचानक से ये सब आ गयो, ये सब अगर पता हो तो जरूर किया जाता है। अच्छा, क्या आपको जब हम आपका पहला इंटरव्यू किए थे, जिस तरीके से जैकी पाल इंटरव्यू दे रहे थे, आप दे रहे थे, आप उनको बता रहे थे, क्या आपको लगता था कि जैकी पाल हमारे साथ इस तरीके से हमको छोड़ के भाग जाएंगे? ना, बिल्कुल ना, 1% ना। अगर कहत हमका ई लागत हो तो हम मतलब वही समय मतलब हमारा बिहेव चेंज रहा, सब कुछ चेंज रहा, ओहि पर 1% नहीं विश्वास रहा कि ये हमका छोड़ दिए। और दूसरा ई रहत, अगर हमार दू जने के बात होत तो थोड़ के मतलब वो होबो करत है कि अगला हमका बंदा छोड़ दे का होए। ई रहा कि परिवार परिवार से जुड़ा है ना, मतलब हम अगर ये हमका छोड़े के बात करता है तो परिवार सबसे पहले बात करे ना, काहे बरे सब चीज़ हम तोसी बात करे ही, अगर छोड़े का ऐसा भा वैसा सब चीज़ मतलब मैटर सॉल्व करत परिवार। हमका अपने परिवार के ऊपर भरोसा रहा, उन्हों रहा, लेकिन अब जब परिवार के ना सुनत हाँ, परिवार से अलग भाग गात, ई चीज़ के मैटर I गया है। आपको हम बता दें, जब इनका इंटरव्यू करे, पहली बार जब इनका इंटरव्यू करे थे जैकी जी का और इनका, तो जैकी जी जब कुछ फंसते थे तो इन्हीं को बोलते, "नहीं, आप ही बतावा, आप ही इनका बोला", बोलते थे कि नहीं? हाँ, हाँ, बिल्कुल बोलत रहने। इनके बात से नहीं लग रहा था कि जैकी पाल हम लोग के, हमारी टीम की वजह से छोड़ के भाग जाएंगे? बिल्कुल ना। हमें सब इतना मतलब हंसी खुशी मतलब सब चीज़ वीडियो शूट होत रहा, सब चीज़। अब लेकिन कुछ दिन से होइ गा है, मनमुटाव होइ गा है, शायद वही चीज़ से गा हाँ। बस जवाब दे दें, ऐसे नहीं ना कि हम उनके मतलब कि भार बने चाहते हैं उनके ऊपर। अब जैसे इतना हमारो आत्मसम्मान आइ गा है, स्टार्टिंग में जब शुरू में भा तो मतलब एक दुइ दिन लाग के ऐसे हमका कैसे अचानक से, अब थोड़ा लागत है कि आत्मसम्मान बनावे के पड़े, हमका रोवे कम, मतलब कि बस जवाब दे दें हमका कि मेरे साथ ऐसे काहे करेन है, हमार मेहनत काहे खराब करता है, इस चीज़ के जवाब दे दें, ओकरे बाद जौन करे के होए ओकर फिर सॉल्व कीन जाए मैटर। सबको हंसाने वाली तृषा रो रो कर वीडियो पोस्ट करती हैं। रोवे के कारण मतलब यही है कि अचानक से मतलब कि जेकरे साथे हम दुख सुख शेयर करते ही, 2 साल से काम करते ही, पैसा कौड़ी सब चीज़ वही के ऊपर निर्भर रहा है, हमार लाइफ जाला वही के ऊपर निर्भर रहा है, तो अचानक से धोखा दे के चला जाए तो मतलब रोवे तो बनते है ना। और वो ना मैसेज ना कुछ, कोनो कुछ बात ना है, एमा लागत कि हम अपन गलती करे ही, कौन सी गलती बात, ये चीज़ के रोवे तो बिल्कुल बनत है, लाइफ के बात है ना। और दूसर ई होए कि अगर जैसे कि गाँव समाज के, हमें भी है कि अब गाँव समाज बोले कि "बहुत विश्वास करे रहू, बहुत मजा आए रहा वीडियो शूट करे मा, भले होइ गया, भले होइ गया।" ये सब चीज़ से रोवाई आवत रहा। जैकी पाल आपको छोड़ के चले गए हैं, तो अब गाँव वाले क्या बोलते हैं आपको? गाँव वाले जे हमसे मिले आवत हाँ, तो मतलब यही है कि जाए द बच्ची, अब तोरे पास इतना हुनर है, सब चीज़ कर सकत हू, उतना करा। अब वो चला गा हाँ तो का किया जाए, बाकी इनका ऐसे नहीं करे के रहा। जे हमसे मिले आवत हाँ, वो तो भाई कहत है सही है, सपोर्ट करत है। अब जे ना मिले आवत है, जैसे ना करे का भाई, उनका हम का मर्जी जानी। हम तो अब घरे से बहरे नहीं निकरत ही, बस हमार घरे में बीत जात है एक हफ्ता से। तृषा घर से बाहर क्यों नहीं जा रही हैं? का मतलब, का मुँह लेके जाई? अब मतलब कैसे मिले जाई? इस ओस तो हम वैसे बाहर ना जात रहे हैं, और वीडियो शूट करे ताई कहते हैं इनके घरे जात रहे हैं, या फिर इनका हमरे घरे आवत रहा वीडियो शूट करे। अब जब वह ना रह गया, मतलब काहे बरे बहरे जाई? कुछ है ही ना, ना बाहर जाए ताई ना। कहीं ना कहीं बाहर निकालने से आपको अब डर लग रहा है कि अब लोग हमको ताना मारेंगे? ताना मारेंगे, पूछे लगेंगे, "का होई गया, कैसे होई गया?" अरे, हम तो पहले न कहा, मतलब कि बहुत सारी बात है माइंड में, अगर कोई बोल दे, ई सब चीज़ होई जाए, तो जवाब देता ही मेरे पास का रहे? काहे जवाब तो अगला देते ना है ना, जवाब तो अगला के इंतजार है कि हम ओका बताओ, अगला पूछा तो ओका हम बतौबो का करी कि हाँ, ये दुष्ट रहेन, ऐसे रहेन, का हम बताई ओका? ये चीज़ है ना। पहले जब आप वीडियो बनाना शुरुआत की थी जैकी पाल के साथ में, आप बोली थी कि रिश्तेदार बहुत सारे ताना मारते हैं, लेकिन जब वीडियो आपका वायरल हुआ, तब वही रिश्तेदार आपसे फोटो खिंचाने के लिए लाइन लगाते थे। लेकिन अब रिश्तेदार क्या करें, जब आपको जैकी पाल छोड़ के चले गए हैं? रिश्तेदार मतलब जहाँ तक है सब मतलब कि साथ में यहाँ कहत हाँ कि जाए दा, मतलब होने के उनके गए से मतलब कि ना तोरे पास हुनर है, काम करा, सब चीज़ करा, कौन पैसा कौड़ी कुछ भी जरूरत होए तो हम साथ में खड़ा ही। बाकी हाँ, गलत तो करबे बहन, उ चीज़ के जवाब दे दे, तोरे साथे करिहे कि ना करिहे। बाकी होने के आगे चल के देखा जाए कि का मर्जी रहे, अबे तो सब हमदर्दी जतावत हाँ। जैकी पाल और आप पति पत्नी का वीडियो बना के कहीं न कहीं जो लोग उदास थे, सबको हंसाते थे। आप इतना अच्छे थे, उनके चेहरे पर हास्य के सिवाय कुछ नहीं था, मतलब धोखा नाम का कोई चीज़ ही नहीं था। और छोड़ के चले गए। ये चीज़ तो हमका तो अबे तो लागत है, ये बारे तो हम उनके ऊपर उस इल्ज़ाम ना लगावत ही कि तू धोखेबाज रहा, तू हमरे साथे धोखा करा, ऐसे डायरेक्ट तो हम बोलत ना है ना। बस हम तो एक क्वेश्चन करते ही कि ऐसा मेरे साथे अबे काहे भा? इहो कहती भाई हो सके दूसरे के बहकावे में आइ गए होए या उनके साथ कोनो परिस्थिति घट गए होए जौन सबके साथे ना शेयर कर पाता। लेकिन मतलब कि और सबके साथे ना करें, और सबके जिंदगी है, सबके चलती है, लेकिन हमार जिंदगी तोहरे ऊपर अबे अटकी है, जे तोहरे जवाब के ऊपर अटकी है ना कि जब तक अगला बोले ना, हम मतलब का करी, ई चीज़ के जवाब मतलब होने कि छोड़ दी तोहार साथ कि पकड़े रही, इंतजार करी का, ई चीज़ के तो जवाब अगला के देक परे ना। बाकी अबे तो हमहू तो इल्ज़ाम ना लगावत ही कि तू धोखेबाज आ, मेरे साथे धोखा करे, ऐसे करे आ। हमहू मतलब कहते कि काहे बरे ऐसे करे आ, इहे चीज़ हमहू पूछत ही ना। आपको छोड़ने की वजह क्या है उनको? मतलब कि मेन वजह हम कंफर्म तो मतलब कि बहुत वजह है, लेकिन कंफर्म वो से नहीं है। बस ये है कि बात करते रहेन, जैसे कि लड़की उड़की लावे का, कि वीडियो शूट करे का है, और ओकरे बाद फिर यही सब बात है, लड़की लावे वाली बात भरे ही थोड़ा का मनमुटाव भरा है, यही पे चला गा। मतलब यहू मैटर है कि जौने दिन लड़की लावे के बात भय है, वही दिन हल्का मनमुटाव भय है, वही दिन चला गएन, तो वही हम परिणाम निकालत है शायद लड़की की वजह से कि उनका लड़की लावे के रहा, हमका ना लावे के रहा है, ई बरे वो छोड़ के चला गा हाँ, यही चीज़। अक्सर टीम टूटती है तो पैसे की वजह से। क्या आपकी जैकी पाल कुछ ऐसा मन में आया कि पैसा कम देते हो और छोड़ के चले गए? नहीं, अबे तक पैसा वाला मैटर ना है एमा। अगर पैसा वाला जौन थोड़ बहुत आहा है, लेकिन वो ऐसा नहीं ना कि हमका पैसा ना देन, आज नहीं तो कल देइहैं, जौन कल के परसों, मतलब कि 1 महीना, 2 महीना के जौन रुका, कैसे होए, ई सब अबे ओका हमका बात ना करे का, काहे से का होत है ना, हमका उनके ऊपर इल्ज़ाम ना लगावे का है। बस उनका जौन होए, ओका अगर आगे हमसे मतलब होने संपर्क ना करिए, एकदम से नाता तोड़ दिए, तब बताओ वो हमका मतलब कितना पैसा दे हैं, कैसे दे हैं। लेकिन अबे ई हम सोचते हैं, सब चीज़ हमका बीच में ना घसीटे का है। अब बस उनसे हमका बात करे का है, बस ये माध्यम से बात कर लें, उनका ई ना लागे कि हम उनका इज्जत घसीटत ही। बस उनका ये लागे कि हाँ, मतलब कि लड़की परेशान ही है, वो मतलब जवाब चाहत ही है, पूरी जनता मतलब पूछत ही है का, तो उहो जवाब चाहत ही है। बस ये चीज़ लागे, हम उनका ई ना कहती कोई हमका पैसा ना देत रहे नहीं, कब का कैसे करे यहाँ, बस। अच्छा, जैकी पाल के परिवार वाले आपको क्या कह रहे हैं उनको जाने के बाद? यही कहा ना कि भैया कैसे होइ गया, हमेशा तोरे सबके साथे शूट करेन, न कबो चुन पुन कुछ भवे ना भा, अचानक से ऐसे कैसे छोड़ के, कुछ तो भवे, कुछ तो। हम कहे हाँ, मतलब थोड़ा बहुत भा है, लेकिन ओका समझे का कहेन, अगर लड़की लायक बात करता हाँ तो कहत हन भाई कुछ सोचत होई। हम कहे सोचत होई, लेकिन हमका तो बताए जाए सकत हन कि हाँ लड़की लावत है तो ओका करे को या ना करे को, उ दूसर बात करे ना। ई अचानक से का बात करता हाँ कि कहत हन बतिये न करिए हमसे, कुछ बोलबे न करिए, ई चीज़ तो दिक्कत होए ना। उस पोस्ट को लेकर क्या कहना चाहते हैं, जो पोस्ट देख के सभी लोग बौखलाए, मतलब जनता भी परेशान है? हाँ, पोस्ट में मतलब लड़की आया है, तो ऐसा नहीं ना कि मतलब कि हमका ज़्यादा दिक्कत है। दिक्कत यही है कि हम तोरे साथे काम करे ही, जिंदगी भर मतलब हमने इतना दिन काम करे ही, बिना बताए अचानक दूसर लड़की आइ जे, कौने नजरिए से आइगे, काम करे के नजरिए से आइगे कि कौने नजरिए से आइगे, उ चीज़ हमका बता सकत हैं ना। अचानक से लाए लइहैं, अचानक से मतलब गायब होइके फिर लड़की लाए लइहैं, वही समय पर जब हमसे कहे रहे कि हाँ, हमका लड़की लावे का है, रिसियाए भाग जाए, तो फिर सबका बुरा लागत है। वही बुरा मौका लागत है कि अचानक से कैसे लाए लेन। ऑडियंस का सवाल ये है कि चलिए तिरसा जाने दीजिए, आप अपने मन, छोड़िए तिरसा जाने दीजिए, उनको जो करना है करने दीजिए, आप अपने चैनल पे काम करिए, हम आपके साथ हैं, आपका सपोर्ट करेंगे, आप बहुत जल्दी तरक्की करेंगे। क्या कहना चाहती हैं? वो छोड़ के चले गए हैं आपको और दूसरे के साथ वीडियो बना रही हैं, तो आपको क्यों जलन हो रही है? जलन ये है कि मेहनत करे ही तो है ना कि ऐसे ऐरू गैरू रहा हा, मतलब कि उनके मिलियन फॉलोअर रहें या 5 लाख फॉलोअर रहें, तो हमका थोड़ा लाए लेन, हमहू काम करे लागे। शुरू से जीरो से स्टार्ट करा गा है। एक तो एके जलन है, दूसर का कि मतलब हमरे सबके अंदर बहुत चीज़ बात हो चुकी है, कहाँ पैसा कितना लगाए ही, कौन चीज़ में कहाँ पैसा कितना मतलब इन्वेस्ट करे का है, मतलब कि बहुत चीज़ नहीं, सब पर्सनल पर्सनल ढेर बात हो चुकी है, घरे से ढेर बात हो चुकी है ना सब। तो इन्हें सब के लिए तो जलन तो होबे करे, बिल्कुल जलन होए। और ओकर बाद जैसे आप सब बोलत हैं आगे बढ़त आई, मतलब ये पूछत है कि 2 साल के मेहनत ऐसे जाए दी उनसे, मतलब कि उनका जाए दी, अपन जिंदगी जिए दी। मतलब हमारा इतना अधिकार ना बनता है कि उनसे हम पूछ ली कि हमरे साथ ऐसे करत है काहे, इतना हमारा अधिकार ना है ना। मतलब कि कौनो भी होए, कुछ भी होए, मतलब कि एक टीम के, एक दोस्त के नजरिए से इतना अधिकार ना बनता है कि उनके मतलब कि दुख सुख में सब में साथे रहे, इतना तो हमारा शायद अधिकार बनत है कि उनसे पूछ सकी, हमरे साथ ऐसे काहे करे। करा मतलब काम करे कहा था, लेकिन अब हमारा मने नहीं करता है काम करे। सुन ली, कमवा हमरे साथे करे चाहता कि ना करे चाहता है। और अगर हमका निकलता ना, तो वो हमारा पूरा सॉल्यूशन करे ना कि हाँ, मेरे साथ इतना दिन काम करे, वो सब हिसाब करे, सब चीज़ करे। खैर, हमका भी हिसाब से बात ना करे का है, नहीं वो अगला मतलब होने की ना फीलिंग आवे लागे कि बौखलाती हैं, मतलब कि ओवर करती हैं। बस हमका ये है कि हमारा अधिकार है, आप सबकी नज़र में हो या ना, लेकिन हम जानती हमारा अधिकार है, काहे से हम उनके साथ एक काम करे, सब चीज़ शेयर भा है, वो हमका दूसरू सब चीज़ बताए, हमहू सब चीज़, मतलब कि बहुत कुछ बात भा है, तो ये बरे हमारा अधिकार है, हम आपन अपना अधिकार समझी थी। और हमारे अधिकार ना है ना, जितनी हमारी टीम है, वो का अधिकार है, हमारी पूरी टीम मेहनत काम करे है, वो का अधिकार है, रौनक भाई का अधिकार है, सचिन का अधिकार है, सबका अधिकार है पूछे का कि आखिर लड़की काहे लाया, ओकर बाद छोड़ के काहे गया, तिरसा काहे छोड़ा, सबका अधिकार है। अच्छा, जो आपका चैनल खड़ा हुआ है, जिस पे 1 मिलियन फॉलोअर्स हैं फेसबुक पर, वो आप दोनों लोग के पार्टनरशिप में काम करते थे, पेमेंट पे? हमारे सबके तो पार्टनरशिप में रहा, हमारे जीजी के, और बाकी जैसे रौनक भाई के रहा, ई रहा कि मतलब साथ में ना जैसे रहा काम करे का कि पार्टनरशिप तो नहीं रहा, लेकिन ई रहा कि इमरजेंसी जैसे होत रहा कि